तू जैसे तैसे। दोस्तों नमस्कार, आज हम आए हैं प्रतापगढ़ जिले में और कौन नहीं जानता इनको, अखिलेश कॉमेडी शो। और आपको बता दें कि बहुत मेहनत से हम लोग जो है आए हैं, भैया जो है मिल गए मौके पे। अब मिल गए तो समझिए बहुत बड़ी बात है हमारे लिए। क्या है कि मिल नहीं पाते अक्सर, जो है ऐसा होता है। नहीं, खड़ा रहे तो कैमरा में नहीं आए, थोड़ा सा एडजस्ट नहीं हो पाता। देखिए रमेश भाई भी आ गए। हाँ? बैठो तब नहीं आ जाए। दोनों भाई देखिए, अखिलेश और रमेश, गजब की जोड़ी है। क्या मस्त कपड़ा पहने, क्या मैचिंग है। आ जाए, देखो तो जगह बा। और ये जो बैठे हुए भैया हैं, पिताजी के रोल करते हैं आप। जी। बहुत अच्छा लगा मिल करके। और हरियाली भाई गजब है। और हम लोग घर पे हैं और यहाँ पे लाइट की समस्या बहुत तगड़ी है, लाइट नहीं आ रहा है, इसलिए चार नहीं कहीं गए थे, अभी शूट वूट करेंगे और बातचीत करते हैं। भैया आप ही बतावा, आप ही बड़ा है सबसे। हाँ चाचा, मैं बड़ा ही। तो हमें आप जानत है पहले से कि नहीं जानत है? नहीं, देखे रहे वीडियो में, बाकी जानत ना रहे। अच्छा, अच्छा। देखा भैया, जानत ना रहे मगर देखे रहे। अच्छी, बहुत, खड़े खड़े इंटरव्यू। बहुत अच्छी बात बाटे। देखा अखिलेश भैया, भैया आप ही बड़ा है ना? हम बड़ा है। लेकिन नहीं, भाई हम बहुत बड़ा बड़ा है दुनिया में, का हम ही ना बड़ा है। अरे वाह भाई, ये तो मान गए भाई। और आपको भाई देखित कॉमेडियन भाई से, छोटे भाई साहब हैं, इन्हें बहुत परेशान करत था, लेकिन ये परेशान करते हैं। कहीं कहीं लगत है जैसे भाई कम दोस्त ज़्यादा समझ में आवत है, ऐसे फीलिंग हमें लगत है। भैया देखा, देखे मिले भाई जरूर हैं, लेकिन तब दोस्ताना हर कॉमेडी में लोग समझ ना पाते हैं कि एकदम दोस्ती जैसे होत, पक्की दोस्ती ऐसे ही दिखात है उनमें। और ज़्यादातर लोग जाने नहीं पाते हैं। भैया हम फिर से बतावत है यार सबके, भैया अखिलेश हैं जौन बड़ा हैं और छोटे भाई रमेश हैं, ये जौन छोटा हैं, देखे में भले बराबर हैं। और ज़्यादातर शादी भैया केकर भवा, आप भवा? ज़्यादातर ना, हम अकेले भवा हैं। शादी अब अकेले ही भवा भैया के, रमेश भैया के शादी हो चुकी बा। अब अखिलेश के भाई बा। ना, हमार भाई है। हाँ भाई, भुलाइए, सही कहा। अखिलेश भाई शादी होई बा, रमेश शादी पड़े त न्योता देबा भाई सब ने। काहे न दीन जे? आवे वाला आपके खर्चा लागे, बाकी हम तो न्योता देबे करे। न्योता भैया सब मिले, चिंता जिन करे। भैया ही हैं। और ये भाई तो है, ये है। अच्छा भैया, एक चीज और बतावा, जैसे हमें सब बहुत दिक्कत है हकीकत में। आप बताएं, जैसे कि वो आदमी अगर वास्तव में आवे चाहे आप लगे, आराम से कौन रूट से आवे, जौन जल्दी से पहुंच जाए, कुछ लोकेशन आप बताइए। लोकेशन ऐसे है, सबसे पहले आदमी की जानकारी लेके हमका जाए कहाँ बा। अच्छा। हैं? हाँ। मतलब है, जैसे ना आदमी अगर जाए कहाँ, जैसे चौबेपुर जाए के है तो पोस्टो होई, एक दुई चीज पता होई चाहिए तो आदमी ओकरे घरे में खुद पहुँच जाए, जान ले, एक ही जान। गाँव और पोस्ट। गाँव पोस्ट पता रहे बस। अच्छा, ये गाँव कवन हो, पोस्ट कवन हो? गाँव चौबेपुरा, पोस्ट दुबेपुरा, थाना अंतो, जिला प्रतापगढ़। अच्छा, मतलब ये आसानी से आप आ सकत है। अच्छा भैया, आपके देखी तो एक चैनल पे गाना वाना आप ही रहत है, भैया रहत हैं? ये रहत हैं, हमका हीरो हीरोइन ना शोभा दे। भैया हीरो हीरोइन, अच्छा सही में कॉमेडियन बिगड़त रहत हैं इनके। तो भैया आप, हम समझ ना पावत रहे, हम कहे शादी के दुनिया में केकर भा बाटे, और गनवा में साहब एकदम हीरो नहीं आप लागत है। तो गाना जो ना आप गावत हैं, और पहले रात देखत एक साल, 6 महीने से देखत है रेगुलर, आप देखी थे रूपा ऑफिशियल पे देखी थे, आप ही है ना? तो तब हम जाने कि आप गौबो करते हैं। हम ना गावत रहे। वो गावत तो नहीं रहे हैं, तो खाली आप एक्टिंग हम तो एक्टिंग करत रहे। सीन कर देते रहे हैं। अच्छा, तो आपके कॉमेडी में दिखाते हैं ना कभी कभी? कॉमेडी में ना है। अच्छा, कॉमेडी में आप ना काम करती? अरे हम ना, हम कहीं रूपा का आप कहत। नहीं, रूपा वाले, जैसे वो आप वाले कॉमेडी में कभो कभो काम करती? नहीं। ना, एक वीडियो में है बस। हमें एक बार लगत रहा, हम आवाजों को मिलाए, हम फिर खुद देखे, हम कहे लगत एक वीडियो में, एक वीडियो में काम ना है। एक वीडियो में। तब भैया गाना जौन आप गावत है, ई गनवा आप ही सब लिखे थे, खाली एक्टिंग करते हैं? अरे जब हम सब कहले तो का करिए, जौन है और सब जौन है लिखे वाले। भैया गजब बात कहत है इनका। देखा भैया, अखिलेश भाई की बात सेम टू सेम जैसे कॉमेडी में बोलत हैं, कौनो कॉमेडी से कम ना इंटरव्यू बाटे, बड़ा बढ़िया लागत है। और देख ले भाई रहे तैसन एक मैचिंग कपड़ा पहने हैं। पहले हमरे सब जमाना में रहा ना, बाबू कपड़ा लिया में जय बेटा भाई रहे, एक ही कपड़ा आवे में दे के सब एक ही स्कूल में जाए, सब मालूम पड़ जाए कई भाई हैं। और आजकल जमाना बदल गई बा, एक बार कतई पहने ना चाहते ताकि सोचे थे जान जाए हमार भाई हैं, संकोच होत है। तो भैया का गाना होना जैसे गाना का चाचा तनी वही में बतलाइए ना, पीछे गोहटो रहते में। अरे बाप रे बाप, मगर गोहटा भाई देखा, मगर गोहटा बहुत डराई थे। फिलहाल इतना जने, तीन तीन जने हैं, बचाई देबे करी हमें। अरे जब हम खेले हम बचाओ, अपन जी बचाओ, भाई जी बचाओ। फेटार कबो कबो निकल गया। मगर गोटा सुनी, लेकिन भाई ज्यादा ओथा ना है, केला के पेड़ ठंडा हो तो इम लपेटे रहत है। अच्छा, अच्छा भैया, ये बतावा, सही से बतावा, पढ़ाई वढ़ाई कितना बा आपके?